हाँ यार बाबा, तू फंस जात है, ऐसे आदमी के साथे फंसा ना करा, जानता है कि नहीं? ठीक है। कहा तही पैसो देन है। हाँ। तो 10 रुपये देते यार, बीड़ी बरे। का रे, का यह साथे मा बन, तबे उ लौंडा कहत रहा, बीड़ी पियत हाँ। हमरे साथे यह कर्जा चला ही। आओ बच्चा, आवा है, इसे गली से निकल चली। आओ। अब देखा, यही एरिया बाकी है। बड़ा घाम होइ गया बाबा। अरे घाम तो होइ गया है, का करबा, घाम में मिलबे करी है। आओ बच्चा, आओ, ही घर देख ले। साइकिल यहीं खड़ी कर दिया, देखी तो, के वहाँ। के वहाँ बच्ची? का बाबा? आवत ही, बैठ जा खटिया पे लइका। अच्छा, बैठे। आवा हो चला। आओ बैठे। बैठे। घरा बर्बाद देखाता है, कुछ मिले। सगेहत मिले चाहिए यार की। देखा। ला बाबा। अरे कितना लाया है? अरे इतना यार, अरे हम सब रोज रोज मांगे वाले ना हो, 12 महीना में एक दिन आई था, चैत चैत। हम अही पंडा। अच्छा बाबा, हाँ, बड़े दिन हम आए अही फाफामऊ से। अच्छा। हाँ, कई सगेहत लावा। साल भर में एक दाईं आवत है ना? हाँ, साल भर में एक दाईं आई थे, तो इतना तो भिखमंगा थोड़ो है। यार, कहत रहा ढेर मिले। अब सयान के वहाँ ना आए। अब पुरनिया होतन तो वाह, जा यहाँ ले, बाबा। लइ जा चेला, लइ जा। सुपो लैली का हो? नहीं यार, अब ये ऐसन कर दे, तब तो फिर जहाँ चले होए, पाए होए। हम बस ले। बिने उन्हें कामे आइए यार। पकड़ी थैलो का? हाँ, थैलो पकड़ ले। तो। भरा रहा भंडार। ए, पान दाना निकाल के दे दे, दे दे, छुपो ना। दे दे पान दाना। बनाए ना रही। अरे यार, बनवे का बात है, चली? चला। चलता ही बच्ची। ठीक। हाँ, और घर देखे क्या है? ठीक। हाँ। चल भैया, चल। चल, चल। ऐसे दो चार घर लहिया तो यार मजा आ जाता। अरे लहे यार, हाँ बच्चा। थका डाया यार बाबा। अरे थकाए नहीं, अब चाहे चून महा थकाई परबे करे। आवा, चला आवा, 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 ही घर देख ले। आवा, के रहा बच्चा? हाँ बाबा। का भाव कुछ चाहे हमका सही का पल्ला है? घरे केहू आहे नाहीं। केहू आहे नाहीं? नहीं। तो मिलबे न करे? नहीं, अब घरे वाले हइये नाहीं हैं। अरे यार, का हो चेला? अब कैसे हो? का करबे फिर अब? चल दोबारा आए होए। फिर वहीं आ। हाँ, आए होए तो उकर टाइम लागे तो। जा। चला और गनन देख। अब तो देखी तो और देख लीन जाए। बड़ा यार, सब खेती बाड़ी चला जात है। चला वही गाँव देख लेवा जाए। आओ बच्चा, आओ जाए। आओ देखा। कहत ही बाबा सथवा ही यार, कुछ कल्याण कर दे। हाँ, कल्याण हो यार। तो हूँ। अरे के वहा भैया? के वहा है? हाँ बाबा। ए, चलत ही है, कुर्सी लाओ बैठी, तो लावा कुछ, हम सब आए ही, पंडा ही। फाफेमऊ से आए ही, 12 महीना में आई थे, लावा कुछ दिया। बैठो बाबा। हाँ, बैठा तही। लावा कुछ लेत आवा। ले हो चेला, ले ले। लावा इसे दादी, इसे नहीं डाल दे। अरे हम सब ढेर दिन से आए, तई चली आवा करो, नहाए, हाँ, फाफामऊ। अच्छा, अच्छा। हाँ, बीचे खाड़े, वहीं आपन कुटी बा। अच्छा। बढ़िया बाड़ा बना है, चली आवा करा। ठीक। हाँ, जब मन करे नहाए के पुनवासी चली आओ। हाँ, पूछ लो खड़े बाबा। हाँ, ठीक है, आओ। चलो बच्चा, आइए। अरे के वहा बच्चे? ये दिखा। अरे के वहा? ये दिखाता। हाँ, हाँ, हाँ। हाँ बाबा। आओ। बैठा, बैठा। अरे हाँ, हम सब बाबा रुका, खटिया उठा। हाँ, हाँ, ले आओ, बैठी यहीं छानवा ले आवा रहते। चलो, अरे राम। साइकिलिया हम खड़ी कर लिया। तई खटिया पकड़ देता, बहुत हाँ, हो गया। छिदवा ले चलवा। तो तू ना कहा बच्ची। कहाँ? देखा कहाँ? बहुत परेशानी है। का हो बाबा, साथे लिया रहबे, इहे करवउबे? अरे यार, काम कौन, तब तो कैसे काम चले? बैठा, आवा। का लेत है बाबा? घर दुआर। हाँ, लठ बा, तू आ हमरे साथे घर दुआर खरीदे। अले, क्यों हियाँ अनाज देवइये नहीं, घर दुआर लेइहैं। चल। अरे, ये गेहूं सोहूं लावा। गेहूं वहूं लेत है? हाँ। पानी वानी लाई पी ले। अले, आवा, पानी ले आवा पहले, जा ले आवा, पी ले तो फिर। रसगुल्ला उसगुल्ला मिले का बाबा? रसगुल्ला नहीं तो सब मिले है वहीं। बाबा यार, सथवा लियाए रहा था, कुछ कल्याण करेगा कि यार घुमावा था। कल्याण होए, तू फकर फकर फालतू बोल जात है, बोले के ना चाही। ले आओ। ले बाबा, पानी पी ले। ले। कुछ गुड़ उड़ है का? गुड़ उड़ ना बा, बहुत घरे में बा। किसान मनई है ना, बस परेशान होई के आवत हाँ, काटत भी न तहाँ, थका हाँ, तोहका गुड़ हेरे आया है, मिठाई। पानी पी लिया, पानी देती हाँ, ओथा से तो। बाबा, मेरे घरे में बहुत परेशानी चलत। परेशानी है बच्ची? बहुत परेशानी है। लावा हाथ देखी। ना बेटवा कमाए, ना आदमी कमाए। हाँ, तोहरी तो बहुत धन भरा है बच्ची, चिल्लाती नहीं है। नहीं बा बाबा। अरे, हे बंद है कोठरिया। कोठरिया में हमार बहुत रुपया तोहरे धरी है बच्ची, नहीं आती है। अरे बाबा, पैसा कौड़ी ना है, बेटवा तो कमात ना है, आदमी ना है, माँ कमात है। बेटवना तो कमात है बच्ची, झूठ बोलत है तू। ई का तो घूमत हुआ, कमात ना है। नहीं बच्ची, झूठ बोलत है। बच्ची, ग्रह थोड़ा है तोहरे ऊपर बहुत तगड़ी। हाँ। हाँ। सही सही बताओ तब। हाँ, बाबा। लेकिन एका तोहका छिमित करावे बरे खर्चा लागे। का लागे बाबा? अब वो यह जान ल्या कि सात ठे सूप लागे। और? और 4 मीटर कपड़ा, करीवा कपड़ा लागे, 5 मीटर, 5 मीटर। कहाँ मिले बाबा ई सब? कहाँ मिले? हाँ, हम तो ना दे पाउब। अरे खरीदे जाबू दुकानिया तो मिल जाए, नहीं कि तो ऐसा करा बच्ची, हमका 151 दे दे, हम ले आउब। अब पैसे वैसे दे देते हैं, यहाँ पे लाके हमारे सब। हाँ, हाँ, तो आए, मतलब पूरा कइ देबे हो। हाँ। जोगा छेमा, बोला, एक बात बच्ची का देबू हम? तो बाबा पैसे वैसे देता है, हम आज कइ धर। हाँ, हाँ, जोगा छेमा कर दे बच्ची, तो आज सब ठीक हो जाए। घरे अउब्या? हाँ, हाँ, सब कइ के तो अउबे। लाओ पैसवा दे बच्ची। अच्छा, पैसे लेता। ले बाबा। चला ठीक है, सब हो जाए। और बच्ची अनाज वो दे दिया। अनाज दे दी? हाँ, 5.25 पसेरी दे दिया। बाबा, अनाज उनाज ना आया है, तना हेर सोच के पैसा देहे यही। हमार परेशानी दूर करबे, तबे तोहार भंडार हम भरबे। चला बच्ची सही कहत है। चला सही कहत है, ठीक है। लेकिन 5.25 पसेरी अनजवा हमका चाहत रहा। पलागी बाबा। पलागी, आशीर्वाद, आवा, चला, आवा, आवा, आवा। का हाल है? ठीक है बाबा। हाँ। और बतावा। और सब हाल चाल बढ़िया है। सही यार, देखता हमारा हथवा यार, बड़ी परेशानी चल रही है। बहुत तकलीफ में ही जान जा। तोहार नक्षत्र खराब है तेरा। का बात करे बा? हाँ। हैं? और एक चेला तोहार एक आदत खराब बा। का? तू लड़की के पीछे भागत हा दूसरा ही। अरे यार, ये बियाह ना होता तो कहता लड़की के पीछे भागत। अरे यार, बियाह तोहार दुई ठे भा है राजू। चुप रहा। चुप का रही? मेहरारू एक्को न का चाची? अरे, वो कई मेहरारुआ भाग गए, कई तो अब हाथ दिखाता है। अरे यार बाबा। हाँ। मेहरारुए ना यार, भाग कहाँ गए? अरे बतावा ती है बा, हमसे झूठ बोला था। अरे यार बाबा, ये का बा यार? सही कहा था ही बच्चा, माना बात। का मानी बात, तू गलत कहा था, हम बात बाबा के काबिलियत पे शक करता है बच्चा। काबिलियत का, दोनों जने काबिलियत पे हमका शक होता है। बाबा कहत है, हाँ। भाई, ढंग से देखा, तू देख, गड़बड़ात है, हमका लागत है। नाही बच्चा, गड़बड़ात ना है। ना, कमी ना है ना, एकदम बतावत है कि तू दूसरे मेहरारू के चक्कर में दौड़त है। अरे यार, और तोहार दुई शादी लिखी है, कई तो मान लिया होई के बा, और दूसरा ही के दौड़त है। हमार सदिया कब है? बाबा, अबे बियाह बाबा देखा, बियाह हुआ भनाया है। बियाह ना बा, बतावत तो बात हो नक्षत्र बा। अरे, ओका बतावत दिया नक्षत्र बा, छोड़ा। हाँ। हम कहत है। अच्छा, सही सही बता, दूसरे लड़की के पीछे भागत है कि ना? केउ पीछे ना भागत है, हम अपने पीछे ना भाग पावत है, लड़की के पीछे का भागब? अब बतावा तू है बा भाई, अब का बताई? यार, बाबा उड़त चिरई बता दे, हाँ, कहाँ बैठे हैं। काम करा बाबा। हाँ। कुछ ज्ञान हो ना, मौक दइ देते ना, तो अपने सथवा लिया चलता, चेला बना लिया। हमरे साथे चेला ना बन पउब्या तू बच्चा। अरे बन जा बाबा। ना बन पउब्या। बन जा। देखा, जे इश्कबाजी में चला जा, तू चेला ओला नहीं बन पावत, तू ना बन पउब्या बच्चा। हमसे ज्यादा तो इसके बाद तो आई चेलवा लागत है। ठीक है, चेलवा यार हमार बहुत बढ़िया बा, उ ब्रह्मचारी बा। अरे ले, हाँ। अपन सिक्का के औकात खोटा। ई ब्रह्मचारी बा, ई बियाह करे के नकार देत है, चाहे जे आवत है। अच्छा। हाँ। अब चेला या? हाँ। अब ओकरे बारे में तो अच्छा अच्छा बतउबे करबे। अरे नहीं, हमरे साथे हमेशा रहत बा भैया। तो हम हमार राशन पानी ले चलत है, साथ हर काम करत है। यार बाबा। तू हमरे साथे न चल पउबे। चल ले भाई, तोसी तेज चलबे हम, तू काहे डराता? जा फिर ठीक है, चला आया वहीं फाफा मऊ मा। हाँ। और खड़े बाबा पूछ ले। हाँ। खड़े बाबा खड़ा रहता का हमेशा? हाँ, हाँ, हम खड़े बाबा, खड़े बाबा। सोते उते ना है? अरे सोई सभा खड़े बाबा नाम है। अच्छा, नाम है भैया। हाँ। तो नाम खड़े बाबा है। हाँ। तो काम कैसे नोय बतावा? अरे तो यही बारे तो कहा था, चला आया, हमका पूछ ले, हुआँ चाहे जैसे। हमका हमार बहुत बड़ा हुआँ पंडाल बना बा। हमका तोरे बाबा हो शक होता है। अब शक होता है तो बच्चा एक दिन बियाह है, हमार बियाह तो करवा देता। अब शक वाली बात ना ना बच्चा, तो लाओ कुछ दे दक्षिणा पानी। कुछ ना आया तो लगे हो जाए, गुटखा सुटखा जाई खाई यार, तू बात करता है यार बाबा। हाँ, धुतबाज है यार। धुतबाज ना, हमें लगे कुछ ना आया है, हम कहा थे कमा। अब इतनी देर में हाथ कराया, हाथ भी चरवाया बच्चा, अब तोहरे पास अब कुछ दक्षिणो दे के ना है ना। कुछ ना आया है, का भाई सुबेरे खाए ना है, दिमाग को ना काम करता है। परेशान ना हो, ये सारे लफंगा आदमी हैं, जानता है कि ना? हाँ, इनके पीछे परेशान ना हो। लफंगा ना वही, ठीक ठाक आदमी यही माने की कुछ दक्षिणा तू ही दे दे अपने तरफ से, देखिए मैं खाली ए चेला, आवा चली। अब तू कहाँ काम हो गया है, सब ये आ गया है, पता नहीं। कहाँ का है? तोरे गाँव का है? हाँ, हमरे गाँव के। अरे, ई कहाँ का बहल्ला अरे, हम कहाँ का है बाबा? यार बाबा, कल्याण कर दे, तोरे गोड़े गिरत है। अरे, कल्याण। अरे, कहाँ ते जेबिये में रुपयो ऐसे अच्छा, चला आ बच्चा। ना करते। चला, चला। हे, कुछ चल, चला आओ, चली। कुछ ऐसा मंत्र, दक्षिणा मंत्र आया। अरे बाबा, पूछ के हुआँ आया। अरे बाबा। नहीं, हमारे पंडाल पाया। चला, चला, आओ, चलो। चेलवा के अपने देखे? हाँ, हम चेलवा के देखे। चल, चल, चल। चेलवा के ऊपर हमका शक होता है यार। चला, ले लिया, चला। बाबा हो। हम देखे। हाँ, हाँ, देखब, ठीक है। ये है कि 5.25 पसेरी तोहका कहे जाए बाबा। लौट के अउबे देबे। हाँ। बात है। हाँ। पूरे चेलवा के ऊपर हमका शक होता है। अरे यार जा, हमार चेलवा शक हो, चल चेला, चल बाबा, भाई। इहे हाल है, थमाओ ना फिर। नहीं, चल, चल, हम ही। लागत है, बियाह हुआ भा, तू ब्रह्मचारी बतावत है। हाँ, बियाह बा, अब आओ। हमार बियाह ना, अरे चेला। बियाह हो गया है। इनके भाई चक्कर में पड़ा ना जाए। बाबा हन तो बहुत लड़के बच्चा ही दे देवा करा, कब 10-5। अब हम दे दे यही, तोरे सामने कहा था, तोरे सामने कहा था, बियाह ना भा, इनके बियाह हो गया है। हाँ। हमार बियाह जान तू, तू ना भा ना। अब दे दे, जौन कर करो दे दे, लूट लेंगे तो कैसे लुटावा। का यार बाबा, तू फंस जात है, ऐसे आदमी के साथे फंसा ना करा, जानता है ना? ठीक है। कहा तही पैसो देन है। हाँ। तो 10 रुपये देते यार, बीड़ी बड़ी। का रे, का यह साथे मैं बन, तबे उ लौंडा कहत रहा, बीड़ी पियत हाँ। हमरे साथे यह कर्जा चला ही। चला छोड़ा, कोनो बात ना है, बाबा कहत है गुटको खिया देते। चल दुकानी पे खा ले है गुटको। और संझो के की पौआ दे दे। ए, मारब डंडा से, हम ही पंडा। चल।